बतावा, कहे 5 किलो की पारी बढ़ाए दे, कहत है नहीं, तोहार तो तीन ही यूनिट बा ना, तीन यूनिट मिली। बतावा, अगली बार काट ले हो तो का करे बदे जरूर। हम मेहरारू ना होई? बतावा, हम ना मेहरारू होई? यही बिधे तो हम मने करत रहे, यही बिधे मने करे रहे, लेकिन माना ना, अपने मन कई देहा, कई देहा अपने मन का, जीव जराई बदे हमार। हमार तोहरे नाते दिमाग खराब होत बा, जे जवन कुछ कहे ना, तोहरे नाते हमें कहे, समझा? हो देखा हो, जेकरे खाए खर्ची ना, ओकर माई जात हन भुजावे। ई देखा तनी, खाए ठिकाना ना, हमें कुल जौने ना तौने कहा है, सुने, एक बारे तोहे मने करत रहे हम, लेकिन तू हमार बतिये कौनो ना मनता। चला बहुत जल्दी चला, चला बहुत जल्दी। कहाँ चली रे? अरे चलबा कि ना चलबा? कैसन सनका है ते? सनकब ना, हमार भेजा खराब बाटे। हम केहू ताना सुनब का? हाँ? ताना सुनब? चला, चला, चला। बहुत जल्दी चला। ताना सुन। हाँ? चलबा कि ना चलबा तू? चल, अभी बदे खड़ा है। हाँ, तो चला बहुत जल्दी। हाँ, तो पैसे वैसे ले, हाँ? पैसा का? वहाँ ऐसा औंठा लगा देबो, मिल जाई। औंठा ना लगावे का। हाँ। ऑपरेशन तोड़वावे। ऑपरेशन तोड़वा? हाँ। काहे के? लड़का होई बा, काहे के? करे के लड़किया बहुत है ना? फिर का? एक लड़के तोहे बदे बहुत है। वो देखा था, चार ठे पैदा करे बाटे, कहा था, "अरे, हमरे चार ठे हन, ओकरे एक्कई बाटे।" ताना मारत हन, कुल मिला गरियावत हन, "हमार चार ठे तैयार हो जाई।" और तू एक होवा एक बंद कर दे, हम कुछ ना जाने। ऐसे कहा था? और का? का हो? हम कौनो से कम है क्या? ना, सबसे 20 हो तू। सबसे 20 है ना? हाँ, हाँ। हाँ, तो सबसे 20 है अब चाहब हम। हाँ। बतावा, कहो, हमरे जवन हक सोचे कि पढ़ाई लिखाई फर्स्ट क्लास बढ़िया, एक लड़का रही है, अच्छे से पढ़ाई लिखाई के नौकरी चाकरी स्टैंडर्ड व्यवस्था उनकर कई देबे, आ एकदम ठाट से नौकर चाकर लगाई देबे। लेकिन नहीं, हो देखा, चार ठे पैदा कर लेन तो हमें ताना मारते। हमरे फूल नाई बा, फरने लागी। तो तुमसे पूछत हई हम, तोसे पूछत हई, जवन गया है, एक कई बार तो मैं कटवाई दिया है। हाँ, चल, चल, चल। समय के हिसाब से कटवा। समय के हिसाब से। नहीं, हमें समय ना चाहिए, हम केहू ताना उना ना सुनबे, बता देते। मेहरारू है ना हम, है कि ना? हाँ, हमहू आदमी है ना। हाँ। हाँ, तब? तब लड़के ना होइए? होइए, होइए, होइए। हाँ। डेरवावा जिन हमें, धमकियावा जिन, चला। अरे यार, ओकर बात सुन के ना, हमार एकदम जान ल ना कि एकदम छाती एकदम दहकत बाटे। का बताई तुमसे हम, कैसे कहे सु बतावा, कैसे कहे? ओकरे एक ही मड़ई, न दुआर, न घर, और जौन हो कि उ कहत बा कि हमरे ढेर के बाटन, ओकर एक्कई बाटन, ओकर लाज ना लागत बाटे। कैसे कहे? गाड़ी से कहे? अरे गाड़ी से कहे चाहे मुँहे से कहे। भला बतावा, वो हमें ताना मारे लायक है? हमरे का चीज के कमी बाटे, हैं? का चीज कमी बा, बोला जल्दी, कौनो कमी बा? कैसन कमी बा? कौनो चीज कमी नाई बा, हमरे जगह नाई बा, जगह नाई बा, कि धन नाई बा, दौलत नाई बा, संपत्ति नाई बाटे, कि हमरे घर में राशन पताई नाई बा, जेकरे अटतई नाई बा, उहा हमें लगावत बा, ताना मारत बा, हमसे ऐठत बा। बतावा ला, केहू कौनो से कम है का हम हो? हैं? हम कौनो से कम है? नहीं, तू सबसे 20 हो। अब ओके देखाइब हम, अब ओके देखाइब। तो मुँह से कहे ना। और का गड़िया से कहे? गड़िया से कहे, तू मरे ला, मरे बदे तू तो बतिये हमार ना सुनता। तू ही एकदम हमार जिंदगी खराब कर देता। अब हम होइब लड़किया, चार ठे ना, आठ ठे होइब। हाँ, हाँ, तू एक दर्जन हुआ। हाँ, एक दर्जन होइब। हाँ। होइब, जब ले होइए तब ले होइब। 15 ठे वाले। जब ले होइए तब ले होइब। हाँ, हमरे के उस कम बा का? ना, ना, ना। हाँ, 1 बीघा उहाँ बा, हाँ। 5 बीघा उहाँ बा। हाँ। ओको से कम बा का हमरे? हाँ। ओकर कुछ ना बाटे। चला, तोहरा हम कटवा दी जोन। कटवा ना, खुलवाई दे। हाँ, हाँ, वो खुलवा दे। हाँ, चला। हाँ, ठीक। हाँ, तो चल, तुरंत जो पैसा रख ले, लेके आओ, अब्बे हम चलते तुरंत, थोड़ा ऐसे कैसे कह दें, चल। चला। पैसा अब जान ले, हाँ, ऑपरेशन तोड़वाए के बाद कम से कम आठ लड़के होइहैं। एक दर्जन होइहैं। हाँ। हाँ, चल, तो चला। पैसा रख ले, चल।